करत है। ए दुलहिन, दुलहिनिया। का बाबू? देखा, यहाँ बात है। हाँ, बा, हमका के थपड़े मारता है? काहे इनका मारता बाबू? कहाँ का दुलहिनिया, कहाँ का तहार मेहरारू? बतिया बतउबे का भा? का बा बाबू? काहे के एका खनवा काहे के ना दी? दुलहिन, ए दुलहिन। का बा बाबू? का भा? का भैया, कहाँ गए भैया? का जनी, हम भैया के रखावत है, तोहका रखावत है। बदरी घेरे बा। भाई, चार बूंद कइ दे त का होए, भीज जाए, सब बेकार होइ जाए। का भीज जाए? पैरवा। तो पैरवा भीज जाए त का करी, चली हम ढाकी? उनका कहे रहे कि राजस्थानी ट्रैक्टर बोलाए की, हाँ। ओका मड़वा ले होतन, कम से कम घरे धई उठत। अच्छा, चला रहे दे, जात ही देखा कहाँ। जा हेरा, देखा कहाँ है। काटे दे, था साला पनियो। का हो करेजा? का बा? तोका मार सुखलात आई हमरे मुड़वा पे चढ़ के एकदम। तोका इतना मैं आई थी, तब तू अंटा संटा बोलत है, कबो हमसे प्यार से बात करत है? हाँ, लेकिन कुछ ज्यादा प्यार दिखाती है तोहरे अंदर। जा रहा दे, फिर हम जात ही, रहा दे, बताओ बोनो कर। अरे कुछ आगो बोलू, बस ये सब हुई। कहत ही? हाँ। ओका तोहरे पिताजी हेरत हैं, तोहरे डैडी। बाबू? हाँ, बाबू। और उनसे जानता है का कहे? हाँ। जौन आटा कह दे, हम जाते ही ससुरारी, बहुत खास काम है, सरुआइन बोलाए बाटे। अरे, वो तो जाते हैं का, उमा कहा गया है का? और हमरे दीदी का जौन आटा भियान जइहें, गाड़ी पकड़िहें, उनका बजड़ी काटा, और ओकरे बाद चना खोंटी, ले जाके पहुँचाई द्या। अच्छा। और वो पैरा बलावे के कहत हैं, ट्रैक्टर बोलाए के। का तुहिन ठेका ले आ गुजरी के, छोटकउओ से कुछ कराए लेवा कराए, उनका ना चाहिए। अबे आवारागर्दी करत हैं, जौन जवान हैं, तंदुरुस्त हैं, खाए पी लेइहैं, मैच वैच खेलिहैं, काम जिन करे कहा। चार दिन बाद मेहरारू आई जाए, भियान मेहरारू पटियाइती करे, आज ओ ना कुछ करत हैं। अरे तो हम कहा थे, जब तक ना मेहरारू ओकरे, तब तक तू मौज कइले। अबे ए मौज करे, बाद में ओ आई जइहैं, ओ हमरे कपारे पे चढ़ जइहैं। देवरानी जेठानी पटियाइती करे लगिहैं। का हमहिन तुहिन खटे बरे ही घरा में? चला ठीक है, हम बाबू से कह देते हैं बस। यही बारे हम तोहका पहिलेन बता देत ही, ओए तोहका हेरतेन, यही बारे हम कहे रहा दा बाबू, हम जाते ही खुदे हेरे, हम तोहका पहिलेन बताए रहबे त कह दे बाबू, हमका जरूरत ही है, हम कतो अरे तो हम खुदे जानता ही हमका जाए के, तू हमका का ये पढ़ावे बैठी है, साफ साफ कहे नहीं बताइ देतू कि ऐसे ऐसे कह दे, हम ये कह के तोहका जो नीक बताओ ना, बेकारे लागत है। बहुत बिलार है, चढ़ जाबू ऊपर, चंगुल जा तू। पटका। कहे जौन आटे राजू भैया कह लिए इनके और इनका जितने सोहरावत रहा, जा तू ऐसे पटक दे हरदम। पता नहीं कैसे हो जात है, एकदम दिमाग खराब कर दे बा। हाँ, कहे पहाटी गावत है, का पूरी सिमरिया साफ करबे का? भैया साफ ना करबे। हाँ। अब एका चौक कर ली, अरे तब तो लागत तो ढेर कोयर। आए, कितना कोयर लागत? अरे बहुत खात ही भैंसियन, इतना खात ही कि उहे बांध देवे करा, कम खाए। हाँ, एकदम दुबराई गई है। संझा सबेरे फिर देवा करे। हाँ, संझे सबेरे दे, लेकिन बहुत कोयर लागत भैया। हाँ, भैंसियन बहुत खात। हाँ। का रे बाबू, हेरत रहा काम का? या देखा, आई गए। आई गए? हाँ। अरे का भा? का तो कमाई के रहे का? आई गए, ऐसे बतावत है। पैरवा का भा, बलाया? अरे, वो ट्रैक्टरवा वाले के 100 फेर फोन करे, सारा फोन नहीं उठावत बा, पता नहीं कैसे नंबर तू ले चला आया है। राजस्थानी ट्रैक्टर के चक्कर में पड़ा है, बतावा। देसी ट्रैक्टर से बलाए लेके रहा। भैया, पूरा चार बूंद कइ देइहैं भगवान, बस देइहैं तो बेकार होइ जाए, एकदम सर जाए, पैरवा नाश होइ जाए। अब पहले सुना, हम कहत है, देखा, हम देखा तैयार है, जाते हैं ससुरारी में, जाती हैं सड़ुआइन, उनका बैठावा जाए बाटे। हैं? अब हमहिन के लगा रहता है, रजुओ भाई, ओहू के तोड़ मोड़ कमो कइ देबो करा करे का? कहाँ देखवा लड़की इनका ससुरो का देख लिया कि ससुरार उहै ससुरार कि उहै ससुरार। हम अब देख हर एक काम ससुर नाश होइ जाता है, मार। लड़कियां हैं, मान ले, एक वक्त मान ले, बड़बड़ बनाए, घूमत बा। अब एक जने कितना काव करन? हम कहत है, अब महीने जितना ओकर सुपास कर देता है, अब एक बियाह शादी नहीं भाई, अब कल ओकर बियाह शादी हुई, तबो तो फिर कुछ ना करे। देख ले। अरे काव करे? दुइनो के समझावे के चाही ना। समझावे के ना, अभी बड़वा रहे, रच के मौज कइ लेहु। अरे मौज करत करत जान दो, मूड़े चढ़ जइहैं। चढ़े ना, अबे लड़किया है, लड़किया ही करता है, करत और अरे भाई, भाई, लड़किया है। ओरहान आवत है, तोहरे समझ में ना आवत है। हियाँ हुआँ मुँह मारत है, जहाँ नहीं तहाँ ओरहानी ना आवत है उनके पीछे, जवान हो गया। अरे कम से कम समझावत करा, नहीं बहुत बड़ी बेइज्जती होई। का बा भैया? जा, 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 आवत है यार। का बा बाबू? कहाँ रहा? गरहन बछवा मारे। खेले। हाँ, वाह, बछवा मार के लोग देखते ना ये। एक जने कहे है, पैरा बाल ले। अबे तक ट्रैक्टर ना पाए ना, तू हॉकी खेलत हा। देखा, खुरपा लाग गया बाबू, हम बताए, हाँ। हॉकी खेलते हैं, हमारे साथी करे हैं, तो हॉकी खेले, हम कहे यार ठंडी में चला जाए, खेल आई। ठंडी में खेल आई। हॉकी खेलत हा। बोरा करावत आई। अरे का भा का? एक जने काम करो, एक जने हॉकी खेले, गोना खेले। देखा, हमरे घर में झगड़ा जिन लगवाया काका, हम बता देते हैं। एमे झगड़ा वाली कौन बात क्या है? अरे, पदत बोलत है, कौन झगड़ा लगवावत है? समझा सकते नहीं। तो का समझावत समझावत हैरान होइ गया ही इनसे हम। अगर झगड़ा लगावे को हो, तो हमरे घरे आज से आया जिन। झगड़ा लगावे को? और का? जेका समझावे खराब लागे। काहे समझावता? हमारे भाई हैं, हमारे बड़वार हैं, बाप हैं, हमारे भौजाई बड़वार है, काहे तू समझावे आया भाई? कहा था कि तोसे काम ना करा, तो उनसे काम करावत है। ए, और का देखत है, गोना ले, डंडा ले, गोना खेलत है, गोना डंडा खेलब ना, कब खेलब, बुढ़ाई दे। अच्छा, देखा, हम जात ही, हमका इमरजेंसी यहाँ जाए पड़े। और तू इनका कह दे, पैरा बुला ले, बुला ले ट्रैक्टर, जैसी मन काहे बुलावे, अंदर करे के रहे, ओकर भूसा माई के अंदर करवा ले। ए बाबू, हम पैरा वैरा ना बुलाओ, हम जाते हैं मैच हुआ, आज टूर्नामेंट है, हम एंट्री कराए। दे दे कुछ। चला यार, खेले लेट होता है, फोन आवता है, जल्दी, जल्दी। चल भाई, क्यों? नहीं, आवत ही हम, चला, आवत ही। जल्दी आवा। हाँ, चला, चला। नहीं, नहीं, तू जा, देर जिन करा, जा, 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 नहीं तो निकल गए हुए कात में, जा, का लखत, जा, जा। ये नहीं सारे नासै के हैं यहाँ। नास कइन दई है। देखा तो है, आज बोला कि लेके। भाई भी ले जाइए, देखे ऐसे हमका जिन कहा, हम तो इतना कह देता ही, यहाँ खर तुम मारे लगे पानी एक लोटा तो कोने तो का देंगे पानी? कहीं ऐसे पहुड़ा रहा, आवत है, पानी दे था। सही, अब देख ले भैया, का बताई बे इनका सबका हम। नहीं, लड़कियां के तरह चला जाइए ना, वो तो लड़कियां हैं, हम तो हम सगियान भाई। और का? मैं इनके कहिए। ए, एक ठोर जान होत है, पहले रहबे आगे का करो, का करो, का परेशान हो गया, या तो ससुरारी जाए, या तो देश परदेश भाग जाए। कई जावत है, एक काम जानता है, कई जा रहा है। कई जावत है, लेकिन ओनहु का अढ़वा करा। हाँ, अढ़ऊ, अढ़ऊ हम जाब। हाँ, चा ठीक है, मऊ चाहे जाई छोल ले। ना, ना, जा, जाई छोल ले भैया। छोल ले। हाँ। कि जब से घर आइल भौजाई, जिया जुड़ाई गइले ना। हे भौजी, खाना दे जा। आई है कमाई के? कमाई ना करे है, करे है मैच खेले, टूर्नामेंट। कहा थे छोटकऊ, जिस तरह तू बिगड़ गया है ना, इस तरह केहू बिगड़ा ना होए अबे आज तक का। अच्छा, ये बताओ भौजी, हमसे कौन नुकसान भा तो है? नुकसान ये भा कि घर के सारा काम बिललात रहत है का तोरे भैया यहाँ, तू कब जिम्मेदारी समझब्या? जिम्मेदारी समझब भौजी, जब समय आए तो समझब। अबे तो खेल कूद ले रहे कि हमारे साथी देखत या सब टूर्नामेंट लगाए रहन। हाँ, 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 तोहार साथी तो का खाक पूरा करी है ना। तू तो भौजी हमारे झार में झुराई जाती है एकदम। तोरे झार में झुराए ना जाता है और मोटाई जाता है, एक रादा चढ़ जाता, झुराए तू जाता। तो अच्छी बात है, मोटाई जाती है तो। हाँ। ये मनई मोटाई बरे परेशान है। तो जैसे मैचवा खेल के आवत है, वैसे जा हाथों गोड़ो धोई के लेके पर से खाई ले। हम कबो रसोइया में हिले है? का कबो का हुआ, जिंदगी भर के तोका ठेका ले आई गा, जब तक बाटू तब तक खियाबू, जब ओकरे बाद फिर देखा जाए। आज तोका चली बनाई खियाई, तहार कपड़ा लत्ता धोई पछारी, बिहान तोरे बड़की माई आ जाइए ना, तो कहिए काव करे हमार जेठनिया कुछ केहन ना आइने। कहाँ हमारे बड़की माई, बड़की माई कबे गई? ओए बड़की माई नहीं। तो? तोहरे मेहर जब आ जाइए ना, तो कहिए तो भौजी, अब हमरे झार में रहबे भाऊ, अबे बियाह शादी न भा, मेहरो के झार में पहुंच गयो। का बताई तोहार का करी, रहक परबे करे, जा पहले खा ले, हमहू कुछ करत ही, जानता है। जाते हैं बाबू से बताऊ। जा तू, चाहे बाबू से बताओ, चाहे जैसे बताओ, हमका केहू के डर ना पड़ी है। मतलब बाबू के डर ना है ना? नहीं, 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 बाबू के डर है। भैया से बताई तो? भैया के नहीं डराई, हाँ, भैया के तो मुड़े बैठाए नहीं है। भैया के तो तोहरे ही मुट्ठी में ले रही। अच्छा। अब खाना दे दे भौजी, भूख बहुत लगा है। अच्छा चला, खाना खाता हाँ भाई। पाड़े, पाड़े, पाड़े। हैं? का भा? का भा? हाँ, दूध पीबे का? बाबू। का भा? का भा, काहे रोता है? जब से माई मर गई, तब से हमका तो सब मयाते ना है। का भा, काहे? ए बेटवा, इतना काहे ना मयाई? इतना मयाई तो का, का भा, का बतिया है? बाबूजी, हमका मारी खाना मांग लेता। तोका खाना ना दिही? खाना ना दी, कहीं जाओ, यहाँ पर रसोई निकाल खाए ले जाता, घूम के आवता, खेलता। इतनी हिम्मत उनका हमारे रहते हुए? अच्छा चला, चला तू, काहे रोता है? जब तो आप भला कर, अरे हमरे रहते हुए रो गया तू, चला। करत, ए दुल्हन, दुल्हनिया। हाँ बाबू। ये खाया, हाँ बात है। हाँ बा, हमका कितना बड़े मारता है? काहे इनका मारता बाबू? कहाँ का दुल्हनिया, कहाँ का तहार मेहरारू? बतिया बतौबे का बा? का बा बाबू? काहे के एक खनवा काहे के ना दिही? काहे ना देन खनवा? हाँ, मारबो भाऊ? खनवा। काहे ना मारी? काहे? मारा भाई के। कैसे मारबू तू? मारा भाई के। हाँ। घूम के आवे अपने हाथे ले खा ना सकते हैं। एक खाना ना दे सकतू तू? ना देब खाना। कैसे ना खाना देबू? ठेका नहीं अबे हमारे रहते हुए हम चलता बनाऊ खियाऊ एका। हाँ, बनवा। हाँ। खियाओ, तू हो खा बनवा। हम आऊ बनाऊ खाब। हाँ। ए, सारा दिन घूमे। हाँ। इनका कौनो काम का है वा नहीं। रोज रोज की चाही कहे यार, तू सब कुछ समझाइन में ना आवता है। अरे बड़का दादा, अब का हम ही तू परानी है, एक तो जाता है जरूरत के काम है। सारा दिहाड़ी घूमत है, मैच खेलत है, घूमत है, खाए खाए घूमे, बस ये काम है। एक और बूत करे लाए ना, ना। का ना करता है बाबूजी? करे लाए है ये है। हाँ? काउ मारे लागू, हम कहते तो का? मारे न लागत, बताओ ता। इनका कौनो काम ना, ना घूमे खाए, बस ये खोपड़िए चढ़ाई हैं हमारे। खोपड़िए चढ़ाई हैं। हमारे 36 ठी कार रहत है। देखा था भैया, इन्हें खाने देवे रे ना। हमरे बेटवा खाना ना दिए, मारी ही। नहीं, मारे तो गलत की, मारे के न चाही, मान लिया। समझा दे के चाही, मारे पीटे के न चाही। अरे तेनहू तो जब समझाए ना समझते ना मनई, जब सोझे घी ना निकलता है अंगुरी से ना, टेढ़ करे के पड़त है। अब का करें, अड़बो तड़बो तो बिया गया थी, कौनो काम ही नहीं सुनते ने अपने मन के बात। का काम, का कहे, भौजी चला खाना दे दे, कहीं जा निकाल के खा ले। अरे निकाल के खा ले, तो हम रसोई में खानवा निकाले में कितनी समय लागा? हम रसोई में कबो गवे ना, काका कैसे जाई? अरे रसोई का मान ले, अब जाबे निकलते हैं। हम निकाले खाना का रहे। अबे ना जाता है। जब इनके मेहर यही है, तब जइहैं रसोइया में घुसुर के सनइहैं, बेलइहैं साथे। देख ले तब तो जाबे करी है। अबे हमरे ऊपर आते हैं, मेहर को ऊपर जाला के साथ भी आना। देख, बात यह है, रोज रोज की चाहे खत्म करा, तो मार के तू अपन काम धंधा करा, करा घरे, समझे कि ना? ये सब रोज की चाहे अभी ना हो पाए। आ खर्चा बर्चा सारा इन्हीं के ऊपर भार है। बाबू हाँ, बबुआ वही ने बैठिया हैं, इन्हीं घरे पूरा खर्चा चलावे, इनका पढ़ाई लिखाई चलावे। अब ये कमाए दू पैसा, हम दू पैसा बचाओ, मेरा दू ठे लड़किया। तबे तोहरे ऊपर हम भारू हो गए हमारे बाबू, हे बाबूजी। भारू हो गए। मार दी, मेरे बेटवा के मार दी, ये इनका अरे मार दी, गलत करबे भाई, मार लिया। बूढ़ा रही, बूढ़ा रही। हाथ लौटे थइये ना। लेकिन तब तो इनका तो, अब तो समझ जाए के चाही। अब भैया बताओ, अब इनका अरे झगड़ा के जरे यहाँ बस जान ले। यही दुरुस्त सुधर। बूढ़ा रही, चलावत रही, हमार चली चलावा होए ना। अब आपे आपे देखत। दादा तोका पता है, जानता है, आजकल मेहरारू सब वो ना है कि ये सब करी हैं। वो तो सही है। समय अनुसार चले चाहिए। हाँ। अब ना कहा जाता है, अब मान ले, इतना इतना रहे ना, इतना हो गया, बराबर हो गया, तब कुछ करे धरे ला हो गया है ना। ले, हाँ, हाँ। ले, हाथी पकड़ा, आ चला ऊपर ही कड़ौरस ढोए के अंदर ले चला। तू भौजी कहती बोला था भैया। भौजी कहती ना, हम पद बोलते ही का जान लिया। हम कहते लपिया के दोनों जने करा देवर भौजाई काम, तो काहे के इतना झंझटिन हुए? हाँ, किचनिया दूर हो जाए। जब छोट के रहे है, तब अपने साथे वो लारत रहा, खिलावत रहा, तब ना है। अब जो रहते कहा, भौजी कहती बोला था, हम बेकार हो गए। तो छोड़ के रहते, नहु तो मैं आत रही, नहु खिलावत उलावत रही, लेकिन अब सयान हो गया। सयान हो गया, सब दिन हुए जिन समझाया। मतलब छोड़ के रहते, मैं आत रही, अब सयान हो गया, ना मैं आई। अब काम सुपुआ को लारा, सुपुआ ना रहता है, अब तू बड़वार हो गया। अरे, अबे तो मैं आती। मारे बारे में आती काका। तो मार नहीं जाने, लड़के बच्चे हैं, हम अरे, और तो का? मान लिया छोटवार है यार, मारी नहीं, डांटी नहीं, तेमा काहे का? परेशान नहीं हुआ, अब लाग लपिया काम करे, खाना पीने ना दही, ओका हमका बताया, हम वही। ना लाओ जा, हम चला जाते ही परदेस, अपन वहीं इनका कमा। ऐसन भाषा रहा था। अब परदेस चला जाए बस, इनके हुए के हुआ है। जा बेटवा। जब परदेस चला जाइए ना, परदेस चला जाइए ना, हाँ, जा। हम फिर जौन मामन का हुए करब, हमसे खाना मांगा है, ठीक, खची के देब, हाँ, एका जान लिया। अच्छा, धरा हूँ। राज भौजी, तोहरे ऊपर अगर हम भारू हुई, हम चला जाते, बाबुओ के लिया जाते, हाँ, दोनों जा। परानी रहा। नहीं, नहीं, हाँ, बाबू। जा, तई भैया, जा। हाँ। हमरो बात सुने, बाबू न जाइए, तू जा, कमा तू हियाँ पैसा खर्चा पानी दे रहा है, उहे उतनी बहुत गया। हाँ, तो कमा पैसा दे रहा, तो उड़ावा दोनों परानी, हम कहीं खाना भी देत ना आया। हम अपना बरे नहीं मंगावत। देखा हो, अब 1 रुपया देहन ना कहता, दोनों परानी उड़ावा। अबे तू खुदे झंखा। सब करी है। ये सब हमारे बियाह गौन का करी है, जब अब नहीं यार, यार बियाह गौन कैसे करी है? अरे काहे के ना करी है? तो करे यहाँ का, उन्हें को बोलत है, कहता तू। अब यार, समझा करा, बड़वार भाई हन तो है। और देख ले यार, समझावा जात बा, बड़वार भाई हन, इनका कहा माने के चाहिए। सब दिन कहा माने हैं, मानत ना रहे। हाँ, तो माने हैं, तब हूँ माने अबे तक लड़त ना रहे बाबूजी, हमसे लड़े लागी। अरे बराबर। बड़वार भौजाई यहीं बोल दे, का भो? अब बतावा। गाँव देश वाले का कहिए? झंझट ना करा। तुम मार के अगर जाए के है देश परदेश तो जा, और ना है तो घरे में रहा, मिलजुल के काम शाम करे रहा, कुछ ना हो, झगड़ा ना होए। ए जा, देश परदेश दू पैसा कमाए बस, दू पैसा कमाए, बचा जो हम तो कम पैसा दे और तू चला जाए परदेश। हाँ, ठीक है, हम जाते हैं। हाँ, जा, जा। जाए। चला, झंझट खत्म करा। हाँ। आज के बाद अब ई सब झगड़ा लड़ाई ना हो, तो बता देते हैं। जात ना जना ओकरा चारों को कर मरे। चार महीने हम अब दू पैसा बचाओ, अब होशियार हो, चतुर हो। हाँ, तो चला, हुआ तो झाड़ू। हाँ। ला जा, खोद, खोद मुँह ना। चला, ला तू ऊपरी कंडा ले, चला, ऊपरी कंडा धरा। चला। चला, जा, धरा, धरा, धरा ऊपर।